बाबू, हमार गलती ना है। आओ साहेब, आओ। प्रधान जी, हमार गलती। आओ साहेब, तो बताइए। साहेब आवत हैं तो बताइए। ये इन्होंने दोनों मिला करे। साले पूछे ना हो जना तो का कह रहे हो कि भैंस खरीदे जाई थे? ये का सारे से मिलो, एक ऐसे। भैंस खरीदे थे। चल साले, उठ। ले जाओ साहब, ले जाओ। ले जाओ, जेल में बंद कर दियो। साहब, हम गलती हुई। गलती अब्बे हुई। चल। लाओ जल्दी जल्दी बहार ले जाके खेते। ए, फोन आई गए। हेलो। हाँ। हम गरम झड़िया लगा दी, तो तू बतवा। हाँ, हाँ, लगाई दी। और ठीक है? बढ़िया है, आपन बताओ। ठीक है हमरो। अच्छा, का करत है? कुछू नाहीं करत रहन, बैठी रहन। अच्छा, ये बताओ, जो हम फोन न करी तो तू नाहीं लगा सकत ही ना? का करी, यही सब रहत हिन बप्पा उप्पा, कौन मेर लगाई दी? अच्छा, और खाना वाना खायो? हाँ, खाना वाना खाएन, तू खायो? हाँ, खाएन। हम अइबे रहन तोरे गाँव घूमे, आई? नाही, अबहीं ना, हमरे गाँव में लड़के जौन कुल हइन, हाँ। परदेस से कमाए का हइन, तो जब ना दिक्कत है? जब ना रहिए, तब हम तुका बताइब, तब आयो। अरे, तो कहूँ हम लड़कन से मिले जाई थे, आए वहीं गाँव गोड़वा बस वहीं चला आए देख के। नाही, नाही, अभी ना आओ। अरे, तुहूँ झूठ है, वहाँ लड़कन का डरात हो, हम हन तो कौन परेशानी? बस, कही थे ना आओ अभी। अच्छा। अच्छा, रुको, हमरे बप्पा आवत हैं, ठीक है, बाद में फोन ठीक है, ठीक। का करत रे ऐसी? कुछू नाहीं, झाड़ू लगाव रहन तो कुचरिया लेहे गए, कहिस लाओ हम अंदरवा लगाए आई। अच्छा, अच्छा, ठीक है, तो हम देखे थे 2 मिनट से खड़ी हो अकेले ऐसे। नाही बप्पा, खड़ी ना है ना भाई, झड़ुआ लेके जाते तो ही। अच्छा, ठीक है, अपन काम काज देखो कायदे से ना, हम खेते में रही थे, ये नहीं कहती सब कि एक गिलास पानी पहुँचाई दी। वह सोचत रहन खेतवा जाई तब आई गयो तब तक। चलो ठीक है, काम करो आप। ठीक है। का यार बाबूलाल, बतवाए भयो, अब चली? बतवाए भनी यार, का चला जेब लौट चल घरे यार। ई का है? बे, वो कहा थी कि हमरे गउँवा में कुल लड़के कमाए का है परदेस से, तो कुल के डर है। है, कौन डर है? चलो हम हन, संभाल लेबे यार। अरे, कौनो दिक्कत ना हो जाए। कौनो दिक्कत ना होई, तू परेशान ना हो, तू अपने काम में रहो, हम उन्हें सारन का देख लेब। तब चल। हाँ। चल, अब फिर बुलाई फोन के। हाँ, चलो। रोक, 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 रोक भाई, रोक। भाई साहब आ गए? या, यह घर आई ही भाई, बगलिया थोड़े दूर पर। हाँ, वो तो साथ है। फोनवा करी? करो, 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 करो। रुक जा, लगाई। कोटरिया? का भाई? ये दो लड़के ही बहुत देर से ही मरड़ात है। तो का होए के चाही? का होए के चाही? हाँ। अपने यार आसपास के तो नजरो ना आवत, ये लोग कहाँ रहत है? तो ना पहचानी थे, मुँह आसपास में कहूँ के। चलो पूछा जाए तो। चलो। भाई फोनवा नाहीं लागत यार। नाहीं लाग? हाँ। फिर से लगाओ। लगाओ। कहाँ लगा था भैया फोनवा? कहूँ नाहीं हो। ए यार, आए ना भैंस खरीदे। भैंस खरीदे आए ना? हाँ, तो उनके फोनवा ही नहीं लागत है। नौवा हुआ तो पता हुई कि वो ना नाहीं बाबू, नावा नाहीं पता। ऐसे बताई दीन वही होटलिया पे यहाँ यार कि जाओ वही गउँवा में भैंस बिकाए। तो नंबरवा दे दियो, हम लगा के चेक कर लेते ना, क्या करूँ है? नाहीं, नंबरवा तू का कह दे दी भैया। अरे तो पूछ ली क्या करे कि यहाँ भैंस खरीदे तो लिहा चली हम ही। नाहीं रहा तो भैया एहसान ना करो। ऐसा न करी। बीचे में तू कूद के ले लेता, काहे नंबर दी? ना, हम ना लेबे, हमरे तीन चार भैंस वैसे ही खरीदवाई दी चल के। तो बेचत हो भैया? बेचित ना है, लेकिन तोरे लोग का तब अहिनो देखी थे, यहार से वहार मड़रात हो। अरे तो भैंस सेरी तो भैया तो यहार वहार ना आइब जा। तो आइबो जाबो तो ठीक है, लेकिन ई तब अहिनो यहाँ आवत हो, फिर जात हो, फिर आवत हो। अरे यार भैया, तो तुमका से कौन तकलीफ है यार? भाई काहे ना तकलीफ रही, गाँव में रही था तब। कवन तकलीफ है यार? अरे बहुत तकलीफ है, छिनरे करे वाले बहुत लोग आवत है। अरे यार, तो हमरे अरे छिनरा यार, दिखाई धन हो भैया यार, छिनरा उनरा हमने नजर आई थे यार। तो तू कौन एंगल से भैंस खरीदे वाले लागत हो? तोहरे नाई बिलगात है, आदमी वही खड़ा हन, गाड़ी लेके आन है, तो भैंस खरीदे नहीं आन है। मने क्यों भैंस खरीदे आते तो इतना बढ़िया हाई फाई गाड़ी लेके कपड़ा पहिर के आई है? नहीं, भिखारी बन के आवत, भिखारी बन के आवत भैंस खरीदे। तब वैसे तो रहते हैं। अरे है जो भैया, हाथ जोड़ के हम सबका जाए दो, हमरे यहाँ ना खड़ा हुआ बस। हाँ, चला जाने दइया, या टूट जाई दोनों जन का। अच्छा, अब गलती होइगा भैया, नहीं खड़ा हो, अब जाओ, जाओ। हाँ, ठीक है, घुमाओ, ये लागन घुमाओ। पिछाड़ लेबे ऐसे, पिछाड़। पिछाड़ ली? हाँ, पिछाड़, आगे ना चलना है तो कुल भड़क दे। काहे? ना, घुमाओ, जल्दी निकलो यहीं से। रोडवा है ना, अच्छा, मैं निकल ना, ऐसी रोड ना है। हाँ, रहा दो तोरे, जाओ। हेलो। हेलो। तोरे गउँवा के लगा के ना फोन लगाओ रहन त पकड़बे ना किहिस। फोन लगाओ रे, पकड़बे नहीं किहिस। तब वही तोरे घर के लगा और गया ना खड़ा रहे। कहाँ? वही जौन बगीवा। हाँ। हाँ। तो ना नेटवर्क वेटवर्क रहा हुआ। बप्पा तहार कहाँ है? घर है न। घर है? हाँ। केवाईसी फार्म भरवाइन रहा। हाँ। तो आधार दे देते, ओके काम रहा आधार। तो जाओ बप्पा से पूछ लियो, उन्हें रखत है। तो जा बुलाए लाओ। जाओ, वहीं हैं घरा, मिल लियो। कोनो इमरजेंसी काम करत हो, काहे हैं बैठ के? नाही प्रधान जी, ऐसे बैठे रहे। तो बुलाए दियो जाए के भाई, अब देर होत है, चला होते तो ठीक रहा। अरे जाओ मिल लियो, घरा है, तू ही जाओ मिल लियो। अब दूसरे घर मा हम कैसे हल जाई भाई? अरे वहीं बैठा हुई, जाओ गोहराई लिहो। ठीक है, और का? यहाँ चला आवत है, पता नहीं कहाँ से। हेलो। हाँ, बोलत काहे ना रे? अरे, हमरे गाँव के प्रधान आइ गए रहे। अच्छा, इनहूँ सबका और कौनो काम नाहीं रहत, सत्यारे कूद परत। हाँ, चल दिए थे। तो कहाँ गए? गए बप्पा से कुछ काम रहा। अच्छा, तब ठीक है, भाग के जाओ जल्दी घरे, नाहीं बप्पा तोहार कहूँ देख लेहैं ना, जान जइहैं तो दिक्कत होई। हाँ, हाँ, ठीक है। ठीक है, जाओ रखे। ठीक। बहुत जाड़ होए लाग दादा। जयराम काका। अरे जयराम बाबू, जयराम। का हाल चाल है? बढ़िया है, बैठो। अरे ठीक है, कौनो दिक्कत ना है। उ केवाईसी जौन किसान वाला होत है, हाँ, हाँ। वो अपन आधार लागत रहत है, तो दे देते हो आधारवा। आधारवा तो बाबू बिटिवे धरी ही। कहाँ ही बिटिवा? पता नहीं, हमहू बैठन देखात नहीं कुछ देर से। कौनो कंपनी में यहाँ जॉब वॉब करत ही का? नाही बाबू, ऐसन कौनो बात नहीं है। जब हम पहुँचन है, तो कहूँ फोने में बतवात रही। फोने में? हाँ, और जब हम देखिस तो फोनवा टाल लिहिस। ना बाबू, हमार बिटिया फोन नहीं चलावत ही हो। अरे, तू मनबे ना करबो, जब अपने आँखी देखे ना, तब कैसे ना फोन चलावत ही? फोन चलावत ही? तो कहाँ देखे बाबू? यही बगिया में बैठी रही। अच्छा, तो ये हरामजादो बगिया में बैठी ही। अब कहन कि जा बुलाए दो अपने बाप के यहाँ, तो कहती हम ना जा बुलावे, तू चला जाओ, मिली आओ, यही घरा बैठा है। अच्छा। हाँ। आवे दो, तब अब्बे नहीं बताई थे कि मैंने प्रधान से ये बात कही करे के चाही। आओ, एक बात और, जौन राशन में यहाँ अंगूठा लागत है, तो एक जने लगाए के राशन ले आवत रहो, अब सबका लगावे के पड़ी, तब्बे पैबो राशन, नहीं तो कहानी खत्म। हाँ, हाँ बाबू, होटलवा पे सुनेन है एक बार जी, वहीं सब बतवात रहे। तो तू सुने हो, हम मौके प्रधान है, तुम्हार बताई फर्ज है। अच्छा, अच्छा, तो ठीक है बाबू, चलो ना हो तब आवे दो बिटिया कहें, तब कुल लेके तब आइब घरा। तो मौके पे यहाँ हो तो दे देते हो, अगर ना हुए तो भाई घर ही पहुँचायो। अब नाई पता है प्रधान जी कहाँ धरे है, अब आवे दो तो बताई। लेकिन ये बात के है गौर जरूर किहो, जौन बताए ने फोन वाला। नहीं, नहीं, बिल्कुल, बिल्कुल गौर करबे। हाँ, चलित है। अच्छा काका, जय राम। ई हरामजादी फोन कहाँ से पाइस? हमें निगाह रखे के पड़ी एकरे ऊपर। हे पुदीना, या। का हो पप्पा? कहाँ गए रही? खेते गए रहे। खेते गए रहा कि बगियों में बैठी रही? बे, हम बगियों में का कर, खेते गए रहे। प्रधान तो आए रहा, का करे बगियों में बैठी रही? प्रधान? हाँ, हाँ, गौवा के प्रधान अपने। वो हमसे कहाँ मिल गए? हरामजादे, तू हमेशा झूठ बोलत हू। वो हमसे ना मिले ना बप्पा, हम झूठ नहीं बोली थे। तो आवा रहा प्रधान, कहत रहा कि वो कोनो फोने से तू बतवात रहे हो, कहाँ फोन है? बे, कहाँ हम फोन ले, देखो, लियो हमारी, उकर लियो, देखो कहाँ, एमे दस्ताना रखे, एमे कुछ ना है। झूठ ना बोलो, बताए दिसने मार जाबो। नाई बप्पा, हम प्रधान प्रधान से नाई मिलन है। सर, प्रधनवा झूठ बोलत है कि तू झूठ बोलत है? पता नहीं, लेकिन हम नहीं जानते, हम प्रधान से मिलबे नहीं करन है। अच्छा, जाओ अपन काम करो, लेकिन कौनो यस काम जान पाए ना तो काट डारबे का, बताए दीत है। ठीक है। मामला कुछ समझ में नहीं आवत है। और प्रधनवा काहे झूठ बोली? तेरे मतलब कहूँ ना कहूँ हमार बिटिया झूठ बोलत ही। हे दीदी। का? जीजा फोन ओन करे रहे? हाँ, करे रहे। आज वही बतवात रहे बगियवा में, प्रधनवा आके देख ली, लागत बप्पा से बताए दिहिस है। प्रधनवा हरामी है। हाँ। अच्छा हे दीदी, बात वात छोड़ो, बताई ना। ओ जीजा के हमें देखे के है, कौन मेर है? अच्छा ठीक है, अब के तब दिखाई दी तुमका। हाँ, ठीक है? ठीक है, अच्छा चलो चाय वाय बनाओ जाए, पिया जाए। हाँ, चलो। इनके? हाँ। ये जो सारे दोनों मिल रहा थे दिना भरी, हाँ। ये कौने चक्कर में आवत थे गमू हमरे सबके रे? बा, भैंसे खरीदे कुल आए रहा होई। हमें तो ना लागत है भैंस खरीदे, लालटेन काके के दुई बिटिया हईन, उन्हें एक चक्कर में आवत होई, हमें लागत है कुल मिला। होई सकत है उन्हें चक्कर में आए हुए। तो कहूँ अब की आएगे ना, हाँ। तो काट देब कस के। ठीक है। तो चलो लालटेन काका घरे पहले। चलो। आइत है। हे जिलेबियो कहत रही कि हमें बुलाए लू देखे खत्ती। जिलेबिया! का हुआ दीदी? जौन कहा नहीं रही जीजा के देखे के, चलो वही खेतो करियन बुलाए, चलो देख लियो। हाँ, चलो। ए दीदी। का हुआ? जीजा ये हुआ? ये हुआ। सुनो, हम बताई, तोरे गौवा में आए थे तो बड़ी दिक्कत होत है, और हम आए वाइब ना। काहे, कौन दिक्कत है ये? बे, कहूँ लड़के मिल जाते हैं, कहूँ कोई मिल जाते हैं, सब बड़ी दिक्कत होत है। तब का करी बताओ? अब का बताई, अब हम ना आइब, जाइत है परदेस जाए का। परदेस जाए का है? हाँ। अब मने परदेस चला जाबो तू? तो? तो बात वात कैसे होई? अब हुआँ से फोन फान करब और का। ना, हम तेरे बगैर रह ना पाई, तो शादी हमें तुही से करे का है। का हो? का हो? का भैया? नंबर तो मुँह दे देते। केके नंबर? अभी नंबर दियत रहे हो, परदेस जात रहे हो तब। अरे यार, तोहार दिमाग उमाग खराब है? ये क्या हुआ? ए, नहीं जात हो तोरे दो जने, यहाँ का करे आए हो? अच्छा, उधर तोरे दोनों जने रहे हो ना? हे, दोनों जने चला जाओ यहाँ से, नहीं बस झपड़ियाई देबी, यहाँ का करे आए हो? क्या बुलावा रहा यार तोरन का? तोहरे दो जन का दिया रहते हैं गन्ना में क्या है निकल के यार? अरे यार, तो हम कहना गन्ना में क्या हो, यहाँ जाओ तो दिमाग ना खराब। भाग के जाओ तुम। जाए तो इनके दादा बताई देते, वीडियो बनाई लिया ना। हाँ, हाँ, जाओ, जाओ। जाओ, बताइए। जाओ। जा बताई दे। जल्दी बतायो। नहीं कोई कहीं। देखिए, इस कहत रहना है। अरे, कहाई दो अनहन कुल हरामी है। ना तो हम परदेस चला जाबे। नाही बा, जाए ना, ये रहो घर में। ठीक है, हाँ, जाओ घरे, जाए थे हमरे। हाँ, चल रे। चलो भैया। चल यार, ना दिक्कत हो जाई। हाँ, दिक्कत तो हुई जाई। चुप्पे से चल रे, वो देख बप्पा दुआर में बैठा है। हाँ, चलो, चलो, चलो। काका हो? का हो महीन के? तुमसे एक ठो बात कहे के रहा। अरे, दुइ चार बात का हो भैया, एक बात में कौन बात है? अब्बे एक खेतवा के यहाँ गए ना आई। केकरे, हमरे? हाँ, वैसे अपनो खेतवा गए ना, तोहरो खेतवा गए ना देखे। हाँ। तो मतलब देखेन कि दुइ लड़के रहे, तोहार बिटिया रहीन। वही दुइ लड़कवन से बतुआत रही। दुइ लड़के रहे, केकरे खेते हो? अब वो लड़कवन के नाहीं पता, लेकिन तोहार दोनों बिटिया रही। अरे अच्छा रहे हुई, बतुआत रही हुई तो का भवा? अरे अब एक चक्कर कुल और आए रहा, भैंस खरीदे के बहाना। भैंस खरीदे के बहाना? हाँ, तो हमरे पूछा कि भैया कहाँ रहा तो कहाँ का आए हुए, तो कहेन कि भैंस खरीदे आए न। अरे का बात करत हो यार, काहे चढ़ाए तो नहीं लिहो यही दुनिया? अरे काका, तू हम दारू पीते का? कहाँ देखे रहो लड़कन के? खेतवा में ही है तोरे। एक बिटिया तार वहीं खड़ी रही, एक बिटिया बतुआत रही बड़की वाली। अच्छा। हाँ। लेकिन बिटिया तो हमारे यार घर में बोलत ही। बुलाओ, देखो घर में कहाँ है। ओ जलेबिया। है भाई, सब गोलमाल है। जलेबिया। हर सीधे रास्ते की एक टेढ़ी। का हुआ बप्पा? का हुआ बप्पा? कहाँ रहे हो तोरे सब? घर में तो चाय बनावा जात है। चाय बनावत रहे हो? हाँ। ये दोनों तो कहत हैं कि तू हुआँ खेतवा में कोनो से बतुआत रहे हो। अरे, ये दोनों मिला झगड़ा लगवावत हुई हैं। कहो। अरे काका, तू हम झूठ बोली थे का? सही सही बताए तो पुदीना नहीं। अरे बप्पा, इन्हन दोनों मिला जानते हो गाँव में कितना झगड़ा लगवावत हैं। खत्म। और कोनो काम धंधा ना है भैया तुम्हें सबका? ठीक है, तो तोरे लोग का झगड़ा लड़ाई थे तो बाद में तोरे लोग का पता ही चली जाओ अपन है। हाँ, हाँ, जाओ हमरे घर से, जाओ। एक एक जने चढ़ावे चला आवत है। अब पुदीनवा रे, तोर दो तीन शिकायत हम सुन चुके हैं। जाओ बप्पा। अच्छा, तू दूसरे कहे में चलबो? नहीं, दूसरे कहे में ना चलबे, लेकिन केहू पागल कुकुर तो नाहीं काटे कि झूठा आए बताइए। पूछा इहो रही। करे जलेबिया, सही कहा थी? हाँ, सही कहा थी दीदी। कहूँ सही ठहरा ना तो पकड़ गटई तोहरा ऐंठ देबे का, बताए दी थे। जन सही कहा थी, सही कहा थी करत तू। तो सही कहिए तो सही कहबे। चलो जाओ काम करो अपन। अरे साहब, का हाल है प्रधान जी? नमस्कार। ठीक है, नमस्कार। आओ। और सब बढ़िया है, अपने बताओ। कहाँ रहे हो? हमरे मौजा में यहाँ हो? अरे गए रहन, थोड़ा काम रहा है कागज पत्तर का। क्या करे रखिया? अरे महावीरो वाले ना जानते सार की कुआं ठोके रहा। अच्छा, अच्छा। हाँ, छेड़ दिया रहा कौनो। तो छेड़े वाले आदमी के यहाँ पहले लादा करो सारन के यहाँ। तो आए गए रहन, चेतावनी दे आए हैं। चार छह डंडा, चार छह डंडा ही। हाँ। पहले झपड़ियाए दिया करो। उनके बप्पा कह के आन कि सार तुहू का कनपटिया, लौंडा का अपने संभाल नहीं पावत हो। हाँ, हाँ। साला हम जैसा छिनरई पर रहा था। और छिनरान का ना देखे हमार खून खौलत है, बार एक दिशा। तार तो खूने खौलत है, अगर वर्दिया हम पहिरे हुए तो तुरंत ठोक दीत। ठोके ना, बतनो ना, थोड़ा जान ना, थोड़ा मिल उल जात है ना। अरे हाँ भाई, अब भाई पैसों कौड़ी के जरूरत है, अब तनख्वाह से ना थोड़ी ना तहार गुजर बसर तो वह हम बात कहन ना, जैसा ये कुल होत है, ये लौंडे तोहरे गाँव के प्रधान जी? हमरे गाँव ना हुए बाबू, अब का बताई साले कहाँ रहा थे, एकदम चिन्हिन ना है, नहीं अरे का हो? तो तीन चार राउंड लगाए भे, का बात है, कौनो बात है का? अब हमरे मौजा के होबे ना करें। लागत है इनके सबके नकचरान है दिया। हाँ। हाँ, जाबे हैं सार लोग। देखा तो तब इन्हें जब से बात करा जात है, दो तीन दाईं होई है। संदिग्ध लागत है सारे हो। लागत सारे कुछ मेड़रात है कौनो ना कौनो। निगाह रखे रहो, कौनो बात होई तो बताओ। निगाह नहीं होई, दो तीन दाईं होई गए। हाँ। देखा करो इनके सबका काटे के परेशान लोग। ए, रुक रे, रुक। साहब नमस्ते। खत्म। नमस्ते, नमस्ते। नमस्ते साहब। ये बताओ, ये का राउंड मार? बाय बाय। कुछ ना, काम रहा साहब, थोड़ा ना ये गया। घुमनी परैया खेलत का दोनों मिला? कहाँ रहा थी रे? कहूँ नहीं, बस आए ना, थोड़ा भैंस खरीदा जात रहा। साले भैंस खरीदा तो यह रस्तवा 4 बजे गए हो, आए हो, हमरे सब खड़ा है ना भाई, 10 मिनट नाई भवा। ए, भैंस खरीदे वाले 5-5 मिनट पर राउंड नाय मारत है, जानो? तो हम तू नाय सिखाए पइबो, ठीक है? ज्यादा बकचोदी ना, ना कान दे पकड़ के, जानो? यही एरिया में हमार ड्यूटी लाग है, इतना ख्याल रखो दिमाग के। साहब, गलती होई गवा, गौवा भुलाई गवा। गलती होई गवा, चाहे जो आज वार्निंग दीत है, अब की यही से अगर दिखाई पड़ो ना, ऊ मार मार ना गणित चमड़वा निकल जाई साल। अबे, साहब, ए, मौके के प्रधान हैं। नमस्ते प्रधान जी। ठीक है, अगर हमरे मौजा में बदतमीजी किहो और पकड़ा गयो, तो जौन लाठी मरवाइब कि गाड़ी में ढील हो जाए। तो प्रधान समझाए दो ना, ठीक है? निकल, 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 जल्दी इतना निकल। याद रखियो, हम अब नजर रखब तो उनके ऊपर, ऐसे अगर दिखाई पड़े तो बाल के पकड़। ना आए साहब। हाँ, चलो निकलो। बाबूलाल बच गवा। चलो। चलिए यार, काटे चल। ना वो थे। अरे कापत है, देखो, लागत सुनवाइए करत। चलो साहब, चलिए थे, है ना? ख्याल रखे है। अब हम ये रही टाइम, ऐसा दिक्कत ना है, जानो। बस खाली एक दाई फोन कर दो, उनके सबका हम देखो का करब सार लोग के। फोन कर दे, बिल्कुल फोन कर दे, अब चली थे साहब। चलो ठीक है, दिक्कत ना है। हम जा रहे हैं, थोड़ा कर्जा जमा कर दो। जमा कर दो, जमा कर दो। ए दीदी, हाँ? हमरे बहुत डर लागत है, केउ देख ली तो पप्पा बताई दी है। बे आवे दियो, आवत है। चलो बाबूलाल, कितना दूर है यार? बे वहाँ पे खड़ी ही, आओ। चलो नहीं मारो, आओ। आए तो गए। काहे इतना देर होइगा? अरे वहीं आवत रहे तो तोहरे गउँवा के प्रधान और एक जने पुलिस रहे, वहीं खड़ा रहे, मिल गया रहा, तो ये कहा कौनो मेर चुप्पे में हम मोटरसाइकिल वहीं गन्नों में लटाए का है। हाँ। हाँ। सब गोलमाल है। चलो ठीक है, मने कुछ कहा तो नहीं रहे? कुछ कहा, कहत रहे कि कुल मिला के दिखाई पड़बो, ऐसे तो मारब। भाभी वार्निंग दियत रहे, हमरे हाथ गोड़ जोड़ के तब आवा गा है। चुप्पे चुप वैसे गन्नों दे जान लियो, आन मोटरसाइकिल वहीं लटाए का आन। और मोटरसाइकिल ना कोई वैसे कोनो घेरा ले जाए। कौनो ना ले जाए, ठीक है? भाभी, हमरे गन्ना पतिया की तरह मुँह नहीं आवा गा मोटरसाइकिल। हाँ, ठीक है भैया, बहुत बढ़िया दिमाग लगायो। अब देखो, अब हम आए वाए ना, कौनो देख लें तो बड़ी दिक्कत हो जाए, ठीक है? मारा पीटा जाबे, तब तुहूँ फिर कहबो कि ना हम यस ना बस। ए जीजा, हाँ? तू जाना ना हमार दीदी का करत है? का कह सकत? पूछो। हम दुनिया से लड़ सकित है। हमरे लिए? हाँ। गोलमाल है भाई, सब गोलमाल। तो लालटेनो यार दिमाग खराब किहे, आधार दे देते तो काम हो जात इनके। कवन होए हो? तो लालटेन के बिटिवा होए, रुक जाओ, लालटेनवा के लगे फोन लगाई तब मजा आई। जब बताए न उन्हें ससुरऊ कहिया कि कहूँ बतुआत ही तब ना समझ में आवा। हेलो लालटेन, भाग के तू आओ अपने ही। हाँ भैया, बगीवा के किनरवा जौन गन्नवा है, अरे आओ, इमरजेंसी है। आवत होइहैं, फोन कई देने लालटेन के लगे। भाई ना आवा, कहाँ रहि गए यार, देर होत है। आओ, आओ, आओ। का बाबू, का प्रधान? अरे, तुमका एक बाजी सतर्क किहन है कि तहार बिटिवा केहू से बतुआत ही, तब तू मनबे नाहीं किहो, कहे वो फोने नाहीं चलावत ही। दो मर्दे, इतना अर्जेंट बुलाए ले, हम तो जाने कहूँ पहाड़ फाट पड़ा। कहाँ भैया? वह दे देखो, देखात है, तहार बिटिवा हुई ना। अब चुप्पे में यहाँ चलो कि जान ना पावे। हाँ, लागत तो है कि पहले पकड़ लिया जाए, ओकरे बाद में मारा जाए। ए प्रधान। हाँ। ई कई मिला है हो? दुई मिला है, तहार नजर कमजोर है, चश्मा बनवाए दे बहुत जल्दी, चाहे पैसा हमें खर्चा करे के पड़े। आओ। देखो, इतना दिक्कत होला है ना, इतना होला, हम तो कहते एक महीना खातिर परदेस चला जाई। बा, रुको तू, जौन होई जौन देख लिया। पकड़ के काका आओ। करे हरामी साले, भाई रास्ता में मिले रहा तब सार कह रहे, भैंस लिए जाइत है, भैंस लिए जाइत है। ठीक है प्रधान जी, सुनो, हमार गलतियाँ ना है, नहीं बाबूलाल के गलती है, नहीं लइका है हम, हमार कौनो गलती नहीं। चुप सारे, जब पूछा जाई तब सफाई दे, अपने बिटिया से पूछो। अरे प्रधान बाबू, तू पकड़े रहा, हम पूछी थे। पूछो। कवन हुए रे कुल? अरे बप्पा, हमहू एनन हरमियवन का नाई जानी थे, पता नहीं कहाँ से हम लोग आरन खेते। हाँ। और एनन लोग बतुआ लगिन तो हम इहे कहन कि यहाँ से चला जाओ, नहीं मार खाई जाबो। ना, तब तो ठीक किहो। हाँ। ठीक काम किहो। अरे प्रधान, देखत का हो कि तो काट दो कि तो पुलिस बुला के लदवाए दो बाबू। पहले काट दे, तब लदवाई। बहुत बदतमीजी कर रहे हैं, भेजाए दियो जेल। ए बहिन का? हाँ? मार सारे, मार काहे ताकत है? मार सारे का, मार, मार, मार सारे का। काका हथवा साफ करो हो। तौले हम फोन लगाई। बताई थे। मारो रे। बदतमीजी करत है। हेलो। लौंडियाबाजी आए करे। उस दिन दोस्त तोरे दू जन का लौंडिया तीन चक्कर समझा नहीं वो दिन, लेकिन तोरे नहीं माने है। ए, रुक जाओ। डंडवा लो, डंडवा। मारो, मारो, दो डंडा मारो, फोन लगाई। ना काका, छोड़ दियो अब ना। रुक जाओ, घंटी जात, घंटी जात, मन मारपीट ना हुए। खाली दो पैर हम भागे ना। हेलो। पकड़े हैं टेंशन। हाँ साहब। बाय बाय, अरे टाटा, जोने दोनों लड़का गुड बाय, यहाँ ताला गया। यहाँ खड़ंजवा पे यहाँ। वही सारे छिनरई कर रहे। हाँ, हाँ, लालटेन के घर बगलिया, हाँ, लोकेशन भेजे, फट से आओ। भेजन साहब, गवा। भागे कोशिश ना करो। बाबू, हमार गलती ना है। आओ साहब, आओ। आओ साहब, तो बताओ। साहब, आओ, तो बताइए। हाँ, ये इन्होंने दोनों मिला करे। साले पूछे ना हो जिना तो का कह रहे हो कि भैंस खरीदे जाई थे? ये का सारे से मिलो, एक, ऐसे। भैंस खरीदे थे। चल साले, ले जाओ साहब, ले जाओ। ले जाओ, जेल में बंद कर दियो। साहब, हम गलती हुई। गलती अब्बे हुई। चल। ये। और तोरे सब का करत हो? जाए थे पप्पा। चली जाओ, दिखाई ना पड़े। चली आई है, चली आई है हियाँ, गन्ना उखड़ी में यहाँ चली आवत। कायदा में यहाँ रखा करो बिटियन के यहाँ। एक के हो प्रधान, जौन ये कहो कि तोहार नजर पड़ गई ना, तो नजर पड़ गई। अब मारे नाई रहा कबो दूसरे बहिन बिटिया के यहाँ, लेकिन एक झापड़ जड़ दिहन तोहरे बिटिया का। अरे और मारे के चाहिए हो, खुला छूट रहा, गलत देखो बिल्कुल मारो बाबू। तो कहियो घरे आई बिस्टरा मार दिया। अब प्रधान जाओ, देखो तुम मुराही करत हो, ठीक है? ए, छोड़ो यार।